अरे बाप रे बाप, कितना गर्मी रे बाप रे बाप, कितना गर्मी रे बाप रे बाप। सारे कहें वो एक बार ऊपर से गर्मी, एक बार नीचे से गर्मी, सारे कहें गर्मी से एकदम तबाही मचा है। जब ठंडी में है गर्मी होई तो ठंडी में गर्मी नाहीं होत है। रे बाप रे बाप। रे बाप रे बाप, बहुत गर्मी है सारे के। सारा आदमी भैया गर्मी में मरा जाता है, वही में हमरो है। दुकानदार के सारे पंखा कहन कि दइ दो, कहिस लइ जा एकदम पंखा, या साला पंखा चलते ना है, कहिस लइ जा एकदम हवाई जहाज के तना चलत है। रे बाप रे बाप, बहुत तेज गर्मी है सारे के। बाप रे बाप। बाप रे बाप। वाह रे भगवान, वाह। अरे बाप रे बाप, बहुत गर्मी लागत है रे। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे। अत्ता देर से परेशान कर दीस, तब आखिर चला भैया। का करे, 4 बजे कही, अगर पहले चल गए होते तो। अरे बाप रे, थत, मुरहबा ना है, थत, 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 अरे थत, थत, अरे थत, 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 अरे, ए मुरहबा ना है, थत, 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 अरे वो फूफा रखा, थत, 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 मार दो बे, थत, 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 तेरी की जय हो। साला परेशान कर दिया। थत, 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 अरे माइक राख है, थत, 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 सारे। थत, तेरे कौन आत्मा घुसा है वहाँ? थत, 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 अरे, थत, थत, तेरे, थत, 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 तेरे की। मार दो, अब घुस जाए मैं। थत, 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 अब लठिया खोद दे मैं तोहरे। थत, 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 तेरे खोखा राख है। थत, अब थत, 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 थत। एकर हा लठिया खोद दे तोरे। थत, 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 मुरहपा ना है। थत, थत, थत। थत, थत, मुरहपा ना, मार दो, अब घुस जाए। चले थे मिस्त्री के बुला लेके आए थे, और नवे पंखा दिना कहीं ना एकदम हेलीकॉप्टर के तना उड़ी। चले थे भैया मिस्त्री के डंडा उंडा धइ दी थे आत्मा। चले थे भैया। मिस्त्री भैया, ओ मिस्त्री भैया। का हो रे मिस्त्री, मिस्त्री चिल्लात हस? अरे मिस्त्री भैया, घामे से पहुँचन, और पंखवा हमारा इतना तेज नाचत है कि का कहे। अरे तो पंखवा नाची ना तब वैसे हवैया कस के दिजिम नाची ना तब। अरे यही में नाय नाचत है, घामे से पहुँचन भैया, मिस्त्री भैया। हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे एकदम नाचत है। अरे ई कौन में नाचत है तोहार पंखा? हाँ भैया, मिस्त्री भैया, ऐसे एकदम नाचत है। याने कौन में पंखा लायो रहा तू? अरे पंखा तोहरे नियर लेगे ना मिस्त्री भैया हम। हमरे नियर लेगे रहा? तब? कवन पंखा तुम्हें दे दिहन ना? तू नाचे वाला पंखा लेगे रहा लागत है हमने। नाहीं मिस्त्री भैया, तोहरे नियर फर्राटा पंखा वाला लेगे ना। और जैसे पहुँचल गर्मी से, तो ऐसे, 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 जैसे आत्मा ऐसे, ऐसे चलत है, ऐसे घूमे। बस हम भागे, हम कहें मिस्त्री भैया के पास जाई, उन्हें कुछ बताइए, हमें समाधान हो कहे। मिस्त्री भैया। हाँ। जैसे आटा नाहीं पीसत, ऐसे, ऐसे घूमत है चकीवा। हाँ। ऐसे पंखवा हमार घूमत है। हाँ। हाँ, चलो भका देख लो हमार। चलो मिस्त्री भैया सुन लो, हमार देख लो, तोरे हियाँ से लेके ना पंखवा। चलो मिस्त्री भैया, अब आपन एका बाद में देख लिहो। चलो मिस्त्री भैया। चलित है, चलित है, रुक जाओ। हाँ, चलो भैया मिस्त्री चलित है, देख लिहो तो। चलो, बहुत बुरा, हमें भागे के पड़ गया, यही में नाचत है। ठीक है, तब चलो। हाँ मिस्त्री भैया, चलो, चलो। एका धई दी हम एक ठो। हाँ, चलो मिस्त्री भैया। दूसरे टाइम अइबे तो बनइबे। हाँ मिस्त्री भैया, चलो। हाँ, चलो, देखा जाए। चलो मिस्त्री भैया। चलो। हमरे पंखा में आत्मा घुसा है, हाँ, पंखा हाँ, देखी थे कौन आत्मा घुसा है तेरे पंखा में यहाँ। क्या है वो पंखा? हाँ। अरे मिस्त्री, ऐसे मन, मन, मन चलत है एकदम। मन, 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 मन चलत रहा। हाँ। अरे नाही भैया। अरे मिस्त्री भैया, अब देखो। सब तो सही दिखात है वहाँ। अरे मिस्त्री भैया, हमें भागे के पड़गा तोहरे लगे। रुक जा, तनी सा हम अपन औजरवा निकाल दे तो। हाँ मिस्त्री भैया, देखो। सारा ससुरा सही से के आत्मा घुसा है लागत। देखे मिस्त्री भैया, तुमसे कहत ना रहे। एक काम करो, तू डंडा लिहा, तू आगे चलो तो। नाहीं मिस्त्री भैया। तू आगे चलो। अरे हमें तोहरे लगे जाए के पड़गा, तब तू कहा तो हमें फिर आगे चलो। तुहिन आगे देखो मिस्त्री भैया, तू मिस्त्री जानकार हो। अरे, साला ई तो सही देखे भैया, डंडा लिहा तो आगे चल। हाँ, नहीं मिस्त्री भैया। आगे चल तो। अरे भैया, तुहिन ले लो। नहीं। हाँ, आगे। रुको तो तनी। हाँ, डंडवा ले लो तो। चला, सही से। ए, ए, हट, हट। हाँ। हट, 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 हट। हाँ, मिस्त्री भैया। हट, हट, हट। ए, सारा, ई तो एमा सही से आत्मा घुसा है भैया। हाँ, मिस्त्री भैया, ध्यान से। हट, हट। साला, ई कौन पंखा भैया होए? हाँ, मिस्त्री भैया। भैया, हमार तो हालत खराब हो गया। अरे, अरे, साला, कौन पंखा ई बिना बटन के चलत है भैया? हाँ, मिस्त्री भैया, देखो। बिना बटन ये कहीं चलत है, हमें चक्कर है। अरे भैया, मिस्त्री भैया। अरे साला, ई पंखा पूरा, ई तो हाँ, भैया, मिस्त्री। अरे, 1 मिनट रुको तो। हाँ, मिस्त्री भैया, रुको तो, 1 मिनट। हाँ, देखो मिस्त्री भैया, हाँ, डंडा वाला ही ले लो, देख। रुक जाओ तो। अरे बाप रे बाप। अरे भैया, बाप, मिस्त्री भैया। पंखा है भैया। ना, बहुत बड़ा आत्मा है भैया, मिस्त्री भैया। हाँ, ए भैया, पंखा, शांत, शांत, शांत हो जाओ, शांत हो जाओ भैया। हाँ, देखे, शांत कर दिया। हाँ, मिस्त्री भैया। बंद कर दिया। देखे, वैसे ना मिस्त्री हैं हम। हाँ भैया, मिस्त्री। देखो, बंद कर दिया ना। हाँ भैया, तहार भैया, हमार तो हालत खराब हो गया। हाँ भैया, यही से तहार इलेक्ट्रॉनिक मिस्त्री हमें भैया बोतल लगवा के पड़ी हमें अब। अरे भैया, हाँ, मिस्त्री एकदम जान लो, बेहोश हो गए हम। अरे भैया, हम तो जानी एकदम पूरा आत्मा एमा घुस गा। ये हमार पंखा भैया, नाहीं देखा अपने जिंदगी में यहाँ। देखा, एकदम शांत कर दिए ना। अरे, हमार वैसे नाहीं नमवा है पूरे क्षेत्र में यहाँ। हाँ, मिस्त्री। मिस्त्री हन, बहुत बड़ा मिस्त्री। हाँ भैया, मिस्त्री। देखे, शांत कर दिए हन। देखो। बाप रे बाप रे बाप, तो साला, ये आत्मा भैया नाहीं गवा भैया। हाँ, मिस्त्री। आत्मा घुसा है भैया। हाँ, मिस्त्री भैया। ना, आत्मा घुसा है, अभी गवा नाहीं। हाँ, मिस्त्री भैया। भैया, हाँ, मिस्त्री। पंखा तो तहार हम सही कर देबे। हाँ, मिस्त्री भैया। लेकिन हमार रुपया लागी। ठीक है मिस्त्री भैया। रुपया पूरे तहार में 3000 लागी। ठीक है मिस्त्री भैया, लो पैसा। पंखा तो हम सही कर देबे। हेलो भैया, मिस्त्री भैया, पैसा लियो। पहले पैसा दियो हमें। हाँ, लो मिस्त्री भैया। पहले पैसा दियो, इनका हम तो अब सही कर दी थे, रुके रहो। मिस्त्री भैया, ठीक कर दिया का। हाँ, तनी शांत करो भैया, शांत, शांत, शांत। हाँ मिस्त्री भैया, का ठीक करो। देखे, अब इनका 2 मिनट में हम सही कर दी थे। हाँ मिस्त्री भैया। हाँ, रुके रहा तनी से, हमें अपन कारीगरी दिखावे दे तो। हाँ। देखियो, बंद करे इनका, सही हो गई। हाँ मिस्त्री भैया। वैसे नाम हम, नमो हमार पूरे क्षेत्र में चर्चा में यहाँ है। हाँ मिस्त्री भैया, मिस्त्री हम कोनो मजाक थोड़ो है। मान गए मिस्त्री भैया तो। हाँ, तो अपन अब तू अपन काम करो, चलित है हम। ठीक है मिस्त्री भैया। हाँ। ठीक है, जाओ मिस्त्री भैया। कोनो टेंशन नहीं है। ठीक है मिस्त्री अब सही होइगा। ठीक है, जाओ भैया। हाँ। तक के हम नाके परेशान नहीं भैया। मिस्त्री भैया ना बुलाए तो सब काम होत ना। जहके बंदरिया तेही नचाए पाई भैया। अरे बाप रे, बहुत गर्मी रहा भैया। हम फोकटे में इतना देर तक के परेशान हैं भैया। चल गा भैया मिस्त्री, पंखा हमार सही कइ गे भैया। हाँ। हट, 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 हट। मार दो, हट, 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 तेरे माई भग। हे मिस्त्री, हे मिस्त्री, क्या हो? हे मिस्त्री। हट, हट, मार दो बम्बई, मार दो बम्बई तुम्हें। हट, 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 हट। हट, हट, अबे मार दो, मार दो बम्बई, बैठ गया। हट, हट, हट। लागत है मिस्त्री मा मुरहपन कइगा यार, का है? हट, हट, हट। अबे खोस दे भाई मैं। अब खोस दे भाई। अब भैया ठे ना बोलबे। अब भैया ना बोलबे। आत्मा एमा घुसा है। अरे तो हाँ, अत्ता देर से तुहिन मुरहपनवा करत। उठा, उठा। अत्ता देर से तुहिन मुरह अरे, रहाई दे भैया, रहाई दो। अच्छा, मिस्त्री बुलवाए हैं। अरे, रहाई दे भैया। 3000 रुपया मिस्त्री के दिहन, हैं? अरे, रहाई दे भैया। 3000 रुपया मिस्त्री के दिहन, हैं? अरे, रहाई दे भैया, रहाई दे। अत्ता देर से मने तुहिन मुरहपनवा करत है ना? हैं? अरे, रहाई दे भैया। अत्ता देर से और मुरहपनवा अरे, रहाई दे भैया, रहाई दे। 3000 रुपया दिहन मिस्त्री, कहीं एका के दी? हैं? अरे, उ तो हम मजाक करत रहे। ई मजाक होय? ई कौनो मजाक होय? आय? ऐसे अरे, रहाई दो भैया, रहाई दो। अब तो ना मुरहपनवा करिहो? अब ना करबै, ना ना करिहो? ना करबै। तो ठीक है, जाओ घरे, सीधे जाओ, भाग, भागो, भागो। मुरहपनवा करिहे यार, मुरहपनवा करिहे। हाँ तो भैया लोग, कैसन लगा हमार वीडियो? अगर वीडियो अच्छा लगा होए तो वीडियो का लाइक करो दबाए, शेयर करो और चैनल पर अगर नवा हो तो सब्सक्राइब जरूर करो भैया। अरे भैया, बहुत मेहनत लागत है वीडियो बनावत। 1 बजत है, इतना घाम है, धूप है, देख लो पसीने के मारे भीज गवा है। बहुत मेहनत लागत है भैया। एक लाइक, एक कमेंट, और अगर चैनल पर नवा हो तो चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो भैया, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।